नाही रजऊ तहरे गैस के भराई में, आटे नाही रजऊ तहरे गैस के भराई में। आग लागे सैया तहरे ऐसने कमाई में, आग लागे सैया तहरे ऐसने कमाई में। जान हमरी जाता हमरे चूल्हा के फुकाई में, आग लागे सैया तहरे ऐसने कमाई में। पैसा कुल उड़ायो रजऊ, पैसा कुल उड़ायो रजऊ अपने दीदी माई में, आग लागे सैया तहरे ऐसने कमाई में। आग लागे सैया तहरे ऐसने कमाई में, आग लागे सैया तहरे ऐसने कमाई में। अरे खनवा वनवा बनी तोहार? हाँ? हमें तो उम्मीद नाई देखात है। अरे चूल्हा में खाली धुआं निकरत है, इहो नाई कहत ही कि ला फूक दी, बरी जाए। हमार देह हमार जारे ना झिनकू क बापा, एक बार बताई दिथन, कहिए से कही थन कि हमार बिटोरे छपरा छाई दो, हमार बिटोरे छपरा छाई दो। बिहान न परिहान न दऊ दऊ पुरबहा के बैठत रहे हो। यह बरसात में सारा हमार कंडा भीज गा, ई नाई कहा था कि लाओ गैस वैस भराई दे। कंडा जला था ना, तू गैस भराइबो। तोहरे कमाई में आग लग जाए, तो गाई बजाई ना तो का करी? आपन बैठ के दुख रुआई थान। जाने? अरे मने नोखा में तू ही एक ठो चूल्ही पे खाना बनावत हो का? और केहू नाई बनावत है? अरे दो चार दिन बना है, नहीं तो बड़का ही। जहाँ हो और जहाँ खड़ा हो, आपन जबान संभाल के समेट के धई लो, नहीं तो हमसे खराब केहू होई नहीं। एक बात तू जान ले, जाने हो? हम बनाए थन तो तोहरे जरती पड़े रहत है, जर सुलुग जात है। अरे कमाई में आग लग जात है, और जब पतोहा रहत ही तो गैस भरा के लाके देबो। एक बाटला खतम ना होता, एक बाटला खड़ियाए रहा था। जाने, बहुत पतोहा पतोहा करत हो ना, बुढ़ापा पे तुम्हें कुटवान अपने नाती पूता से ना। ई जाने, देखो तहार कौन दुर्गत कराई कि उ तो समैया बताई। अरे तो उ कब्बो चूल्हा उल्हा नाई बनाए ही, गैस बनाए तो गैस बनाए पाई, तो कहूँ से ना कहूँ इंतजाम तो करही पड़ी। यार कौन बात, नैहरवा में रही तो लकड़िया बीनत रही जंगल जंगल, तो अब हियाँ बीन लावा करो, बनाई लेवा करो। हाँ, हम नैहरवा में लकड़ी बीनत रहन, पतरी बीनत रहन, का करत रहन, का नाई करत, तू बहुत जानता हो। हाँ, तो लागत है तू हमरे यहाँ गए रहो, रहे रहो, देखे रहो, तब तो कहा था। अरे जौन राज राजन अपने नैहरे ना कि पानी तक एक गिलास उठ के नाई लिहन। अरे ये जब से हमार गोड़ी पड़ा ना, हमें मारा भूज ढारे, भूज ढारे हो। तो भूजा कि हमरे हिम्मत ना है कि उठ के हम एक गिलास पानी ले लेई। हमार दहिया वाला ऐसा है। अब तू पहिले काहे नाई कहिउ कि हम एक गिलास उठ के पानी नाई ले पाए? वस तो बियाहवा करे के रहा, तो तोहार दादा कहत रहे कि हमार बिटिया कुल बनावत ही। कुल उतने रहा थी दादा, और क्या बनावते नाई है। पहिले बतावे तो कि हम उठ के एक गिलास पानी नाई ले, तो बतिये रहत। अरे जौन तहार माई रही माई, मर गई, वराई गई, भगवान करे उनके स्वर्गे पैठारी ना लागे। अब जानो, तू जितना भूजा हो ना, तोहरे तन तन कीना पड़ी, इतना तू जाने रहो। जानो, तहार जौन माई रही, वहाँ जब हमें देखे गए रही, वहाँ पतोह देखे नहीं गए रही, वहाँ नौकरानी देखे गए रही। अरे का पूछत रही, कहत रही भिंडी के भरुआ बनाई लिया थी, कलौजी बनाई लिया थी, अरे ननबरिया बनाई लिया थी, पकौड़ी बनाई लिया थी, पुआ बनाई लिया थी, वह गई वह पूछे। एनु तरकारी बनाई लिया थी, कोहड़ा बनाई लिया थी। अरे तू मेहरारू नाई गए आने, न तोहर माई पतोह आने नाई गए, गए नौकरानी लावे। तो हमरो दादा माई कहीं कि हमार बिटिया कुल बनाई लिया थी। बाप रे, इतना बड़ा ठगी बा हमरे साथ है। या बड़की अम्मा, देते लुआती हुआ तो दे देती बनाई, खाई लेते, भूख लागा। धत तेरी, यहाँ देखा थी चूल्ही जलते नहीं है, कुल कंडा लकड़ी भीज गए। अभी कुछ बनाइबे नहीं करे, इन्ने का जाने कहाँ से दुइ ठो रोटी दे दी। हरदम जरी रहती तो हूँ। भौजी। का हुआ सुखा भैया? अरे बनवा वनवा गा हुआ है तो दे दे, दुई कवर खाई ले। अरे कैसा सुखा भैया, चंपा नहीं का? नाही भौजी, कहूँ नाई गए ही घरा, आज चंपा खाना वाना नाई बनाए हिन। अरे ई काहे सुखा भैया, खाना वाना काहे नहीं बनाए भला चंपा? कोनो बात है का? अरे बड़की भौजी, काव कही, ललका के लइके चला गए ललका के नैहरे। गए हमरे घरे कौनो झगड़ा लगाए दिस, तब से वो खाना नाई बनावत हिन। हमें देते ही खनवे, कहत ही हम तुहा खनवे नाई देब, जहाँ तोहार मन करे जहाँ जाओ खाओ। जौने दीदी भौजी के लइके लावत जात हो, जाओ उन्हीं के खाओ। गुस्साए गई, अब बड़की भौजी का बताई। आई रे मारी मैया, जा, दादा, अइसन गाँव हम कबो देखे नाहीं रहे, यह गाँव के मनइन के। यह गाँव के रीत हुए कि केहू के तनिको बात पेट में पचत नाहीं है। जैसे कौनो बात सुनिहैं, तैसे इनके बात उनसे, उनके बात उनसे, उनके बात उनसे। इहे कुल अकवन दुकान करत हिन दादा। अरे सुखे भैया, ई के देखी रहा कि जाए के कह दी चंपा से। भौजी, देखे में काव कही ललका के लई जात। ए कलिहा बनवारी भैया देखे रहे, काव कही भौजी, और केहू नाई देखे रहा, झूठ हम नाई बोलब। अच्छा, अच्छा, ललका जब कहत रही कि सुखे लेके जइहें छोड़े, तब हमहू रहेन। नहू रहे, नहू हमरे सुतरकू एनहू रहे। तब तो कही तन तुहा हैजवा माई ले जाए, तुहा फुरकवा माई पकड़े, देवी भगवती माई ले जाए, तू ही ई कुल करे हो। देखो भाई देखो, हम केहू कुछ नहीं कहन, कुछ बिल्कुल एकदम कुछ नहीं कहन। उ तो हम गए रहेन कि नौता खाए जाए रहा, तो कहन लाओ सुखे भैया बुलाई ली, और कहन गएन घरा, तो कहन सुखे भैया कहाँ हैं? कहिन विधायक जी के गए, तो कहन भैया ठीक है। बता दिए कि ललको गई नहीं है, पता नहीं पहुँचिन कि नाहीं पहुँचिन। सुखाइन कहें कि सुखा भैया कहाँ विधायक हैं, तो हम कहें कि ना हो, ललका का हाल चाल ले लियो। सुखाइन हाल चाल लीन, तो कहिन सुखे हमरे सथवे हैं, तो झूठ नहीं बोलिन तो फंसिन अपने, तो हम का करियो माँ। देखा भौजी, देखा, यहाँ खाली हमसे बदला लिया था। सही बात बतावत रहे, यहाँ जाए के चूम पाए के झूठे लगावत हैं। जानियो, इनके खाली जलन है, अंदर जलन। हाँ, तो ठीक है, आज तुम हमें खाना नहीं, तो हम बरहो व्यंजन खवाई, बरहो व्यंजन। खड़ा रहो ऐसे घपर घपर ताको खाली, आज तू टेंशन ना लिहो। बौराहवा बना, बौराहवा, ये बौराहवा, बौराहवा में लंका दहन कई दीन दादा। ठीक है, तू बनाओ और खाओ और खवाओ सुखे के, फलाने चलें। दोस्तों, वीडियो यहीं तक। वीडियो पसंद कीजिए, लाइक कीजिए, शेयर कीजिए, सब्सक्राइब कीजिए और कमेंट करना मत भूलिएगा। और देखते रहिए नैन्सी कार्टून कॉमेडी चैनल। धन्यवाद दोस्तों।